जाओ, जाओ, लालटेनवा वाली। दहिजरी पुतऊ नहीं के। आओ, घर आइबो ना लौट के, तोहार मारब देही कथरी होइ जाई आज। आराम एक मिला जाए तो चलो घरे। हाँ। हे भगवान, बताओ, 9 बजे का आइ गवा, अबहीं ये सारे लड़के नाई देखाई परे कि कौनो पानी दाना ले आवे खेते में यहाँ। रुक जाओ, थोड़े एक गोड़ ली, तब चली देखी इनके सबके भद्दरा उतारी। ये सब जिंदगी में काव करिहैं अपने। कौनो नाई देखाई परे अबही हो। लागत है घरे हम्मे चलही के परी, तब्बे कुछ ठिकाई मामला। बताओ, एक ठू बिटिया ही, इहू का आँख नाई खुलत है, मुहारा पूरा गंधान परा है। अरे, झाड़ू लगावे के राजी नाई है ये लड़के हमरे घर के भैया। बड़े हरामी लड़के हैं भैया ये दुई। तोहरन के खबर लिए एक परी। हे साहेब लोग, ए, यस ना मनबो, तोहरे सब लाते भूत हो भैया, बातें से कहाँ समझ में आई? हरामी साले, हरामी साले, कै बजत है रे? कै बजत है? का बप्पा, बुढ़ो मुरखैली के हो? उठ सारे, उठ, नाहीं तो अब्बे हाथ गोड़ तोड़ के बैठाई देब, ऐसे वल्ला रहबो, हमेशा बताए दीत है। हाँ, तो वल्ला तो हाँ। उठ सारे, उठ। हे बाबू ललवा। अबहिन 5-6 बजत हो, जाओ बाजे। हरामी साले लोगे, 5-6 बजत है, उठ के देखबो, पहले मुँहा देखो, कहाँ कहाँ आइ गवा। चिल्लात हो जौन पे कनौ नौ फाड़ देबो। हे बाबू ललवा, उठ सारे, उठ। अरे सोचत रहेन तोहार 4-6 महीने में बियाह कइ देब सार, यह तू हाल रहि गा तो जिंदगी में न करब। बियाह शादी करती तो सही बना करी। हरामी साले, ये बताओ, देखो गए 4 बिस्सा खेत गोड़ के चलाए, अभी तोरे सबके आँख नाहीं खुला हो। चिल्लाओ ना झूठे, हे उठो हो, परेशान किए हैं भैया। बाल्टिया, बाल्टिया कहाँ है? तब तोहरे मनबो, बाल्टिया कहाँ है? लाए कब बिछौना तोहरन के उल्ट दी। का यार, पता नहीं बस सोई जाओ तब। यार साले, यार, तनको तमीज ना रह के साले पढ़ लिख के एकदम गंवार होइ गयो। यार होई तोहरन के हो। ये सार कहियो सोवा रही है ना, तो इन्हें हम कसम से गोली मार दे, गोली। हाँ सार, और फुसफुसाओ, सुनी थे भाई, बहिर नाई भर, फेटारा कान है, फेटारा कान हो। अब गुस्सा लागी तो हम बाहर आवा जाके सोई। हाँ, गुस्सा लागी आए, उजार दिहो, उजार दिहो। उठ सारे, उठ तहूँ उठ। हुआँ कहाँ जात हो? हुआँ कहाँ जात हो? यहरिया खड़ा हो। सारी बताओ, 9 बजत है, अभी खेतम भूखन प्यासन हम बैठा बाटेन, तोहे सबका तनको चिंता नाहीं है हो हमार। तोरे बाप के ठेका लिया, हाँ? हरामी साले, हमरे बाप ले चढ़बो, हमरे बाप ले चढ़बो तू। अरे, ऊ कहाँ ही रे जलेबिया? हम का जानी कहाँ? रुक जा, अब्बे एनहू भद्दरा हम उतारित है। हे जलेबिया, यह देख, एनहू पर शरीर ही, ई घर ना चल पाई, अब ना चली। आज जे कोई निगाह के सामने पड़ गई, तेकर खूने पी लियब। दिमाग बहुत खराब है, 4 साल होइ गए, नैहर के मुँह नाहीं देखेन है। जान पे खरीद के ले आए हैं हम। दहिजरी पूत। ए अम्मा, खाना निकाल दे, खा ली तो। चुप रहो, नाहीं तो हुमुक देब, कचिया निकल आई तोहार। तो हम का बिगाड़े हैं? तोहार में खेतवा सौते हैं नहीं। हमार खेत नाहीं गोड़े पे, बप्पा खेत गोड़े पे, दहिजरी पूत। भाग हमरे आँख के सामने से। खनवा नाहीं देबो? नाहीं देब, देख। जाइत है। दहिजरी पूत, खाना खाई है। का हुआ रे हरामखोर, तोर कतन्नी घर बहुत जबान चले लाग है। दहिजरी पुतहु, तू चाहत का हो? हम यही चाहित हो का खाना कहना दी रे? आहा, चार चार बार बतवा दहिजरी पूत नहीं कहे। मने हेड़ा घर लड़का है, अब्बे कौनो गलत कदम उठाई ले तो दिक्कत होइ जाए कि ना दिक्कत होइ जाए, बात लाग जाए करे दिल पा। कवन गलत कदम उठाई ली बताओ? अरे कुछ भी कह सकत है। तू चाहत का हो? खाना देव का हरामखोर। खाना नाहीं मिली आज, हमें नैहरे लेके चलो। अरे तू जिद बान्हे नैहरे जाबो? जब कह देन कि हम जाब तब जाब। बहुत हरामिन मेहरारू ही। चलो भैया हम निकार के दिया दीते, आओ। खाना नाहीं मिली, बस दहिजरी पूत नहीं। तो मार दे बब्बे। मार देबो तो हमहू तू से कम नाहीं है। चाहत का ही रे, घरा चलाए ठीक से कि ना चलाए? चलाए चाहे धस जाए, हमें नैहरे लेके चलो तो चलो। कहिया जाए थे? आजिन जाए का, आजिन। और नैहरे न ले जाब तो तू कौनो काम धंधा ना करबो? कुछ ना करब, या तुनका ना तुरब ना खाई दियब। चल तैयार हो, पहले ही चली थे। हम तैयार हैं ना, मैं नैहरे जाए के जैसा ना ऐसा लेके चलो। अरे हरामखोर, बैग वैग पैक कर, जा घर में जा। बैग पैक है, बैग पैक है। दहिजरी पुतऊ, बैग पैक किया है। अरे हमसे बगैर पूछे पूरा काम तू किहा है घर ही में यहाँ? हाँ, हम सब रेडी किया है, हमें आज जाए के है तो जाए के है। तो भैया ताला मार दे, हम जाई घुमाए लाई। हमहू चलबै। तू का कहीं जाबो हुआँ? ना, ये मो मामा ये चलबै, बहुत दिन हो गए ना गए ना। अरे। दहिजरी पुतऊ नहीं कहे, कहा था तो काहे ओकर ऊपर चढ़त हो? लेके चलो वहू कहिया। साइकिलिया यक्का है, कहाँ कहाँ बैठाई ली? जवन तहार बप्पा रियासत में यहाँ दिया है ना, थ्री व्हीलर बाबा, का लेके चलो दहिजरी पुतऊ? अरे पंचर है भाई। पंचर है? तो तोरे टूटी पड़ गवा, बनवाए नहीं पाते है। अच्छा चलो, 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 लेके आई थे, चलो, ताला मारे दी थे। चलो भैया, चलो, तुम चलो। अब तलवा कहाँ रखे? यहाँ रखा है। कच्चा किहा ही हरामजादी। हे चार्जरवा, ले चल सारे थोड़े दूर। हम ना खान, हम ना खींच पाइबे। दहिजरी पुतऊ नहीं का भैंसा से सब खींचो या का समझो? तू तो भैंस घत बैठी हो। हरामखोर, कहन ना जा तो फालतू में यहाँ कहो कि जाबे करब। जब तोहरे यहाँ है तब मेंटेन नहीं कराए पाए रहा। और भाई जैसे हम तो अपने कन्हो बैठा लियो। कन्हवा तूर दिया अपन हम। दहिजरी पुतऊ नहीं कहे। हरामखोर। इतना ऊंच रहा लेकिन महतारी पूत उतरे ना, अकेले पूरा चढ़ायन है, ठीक है, पसीना आएगा। एहसान नहीं किया है, चलो। एहसान नहीं किया है, हरामखोर। अब तो उतर जा रे, गौवा आएगा। घर से पहले उतरब ना, अब चुपचाप लेके चलो, घर पहुंचाओ हम। भैया। का हो? वैसी डाको के आवा है। के हो? भैंसिया भैंसवा सथम पड़ुओ आ है। इन्हें सारन का के बुला लिया यार? अब देखो कौन में रहा है, जैसा मंगतवा। पूरा खानदान में सारी कसम से बताई था, अभी ये सांभा बांध के आए हैं कि कम से कम 15-20 दिन रहबे। चलो देखा जाए। चलो गोड़ वोड़ छू लियो कौनो मेर। फुफ्फा, पाए लागी। हरामखोर, पहले की करत हो? ससुरे। घामे में यहाँ 1 घंटा से खड़ा हन, कहाँ मरत रहे हो रे? तार हिम्मत कैसे बा मारे को? कैसे हिम्मत हो यार? अब फाड़ दे बाबा, फुफ्फा बच। ए भैया, ए, मारी नहीं है, मारे लायक करमोय करत। मार। मार, मार, मार। रहाई दियो भैया, अरे मजाक करत रहन, सही मार देबो, तहार फुफ्फा हुए, रहाई दियो। फुफ्फा हो तो लातन बरी है। अरे ठीक है, कही गए तू। हिया लाए तो मैं बेइज्जत करे, नैहरे खरती। अरे नाही माना। अरे हाँ, बहुत इज्जत है, जाओ। रहाई दो, रहाई दो, चलो, चलो, चलो। तू बुआ वैसे तो पप्पा कहाँ है रे? रहाई दियो, बेइज्जती करबो, मारो बलाई के। जाओ, हेर लो बप्पा, जाओ। हरामी सारे। अरे भैया, सही से बोलो, सही से। कहाँ है तहार बप्पा? भैया। गए बप्पा तेल लिए। अरे। ए, आई है करत, जाओ, हेरो। अरे कुल के मजाक नाई गवा, बचपना नाई गवा है। जाओ, भैया वहीं, वहीं पकड़ो। का बताई? बैठो। अरे। बहनी जिलेबी, हे जिलेबी। बुआ नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पप्पा नमस्ते। खुश रहा, खुश रहा। नमस्ते भैया। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। अच्छा। बैठो बुआ, हम पानी ले आई। ठीक, ठीक बच्ची, ले आओ। ये संस्कार है एकरे अंदर कुछ। अरे ठीक ही। भतीजी हमरे तो हुए। अरे उनके कुल बहल्ला है सारे हो। अरे उनके कुल का बचपना नाई गवा, वही जानत हो, खेलत कूदत है, कुछ करे थोड़ी रहा है। गुस्सा तो बहुत तेज लाग रहा कि मार दे उलट जाए, लेकिन अब का बताई। बुआ, अब तो चलो। ला बच्ची, ऐसे रख दियो, अपना पप्पा के बगलिया रखो। बप्पा तहार बहिनी? गे है बप्पा तेल लावा फुफ्फा। देखो, फोकट में मार दियो हमरे भतीजा का यहाँ। वो सही कहित रहा, तेल लावे गए है। अरे हम नाई जान पाए, हम कहीं मजाक करत है हो। पियो पनिया। कुल चीजें हम यहाँ तो सोचे रहा थे। चार्जर लियो भैया पनिया। लाओ माँ। लियो, ई तहार गिलासवा हो। ए, सुनो, पानी रखो इधर। भैया। पाए लगी बहनी। खुश रहो, खुश रहो। उतरो आओ। उतारो, उतारो। बड़ा गरू है। कै लीटर ले आए? देखो, देखो। अरे बाप रे बाप। बड़ा वजन ना आए भैया। मामा नमस्ते। खुश रहो भैया। कै लीटर ले आए हो? अरे अब ना पूछो, देखो पेट्रोल टंकी दूरे है, तो एक बैग भराए लाए थे 20 लीटर भैया, चलत है कुछ रोज। हाँ, हाँ, महीना खान रुक जात हुई। तो बहनी बताओ, ना टेलीफोन किहो, ना कोनो मैसेज खबर, कैसे अचानक? भैया, 4 साल होइ गए नैहर के मुँह नाई देखे रहन, मुँह बहुत लागत रहा, तो कहन कि चलो घुमाए लाओ। नाहीं, नाहीं, ठीक कियो बहनी, कम से कम, अरे, हमहू सोचत रहन कि कौनो बहाने का तू घूम टहर जातियो, चलो, आई गई है जिलेबी। खाना बनाए डारो बढ़िया से, बुआ के अपने नीक नीक बनाए खवाई दियो। ठीक है बप्पा। और सुनो, देखो, हम बुआ के कहेन है, फूफो खवाई दिहो, और आजे देखो, एक ठो भइयो तोहरे हैं, उन्हों खवाई पियाई दिहो। ठीक है। भैया, बैठो हे बहिनी, पनिया ले आओ, दे दियो। नहीं, नहीं, परेशान ना हो बहिनी, ऐसन है, अब चली खेते कुछ काम देख ली, कुछ पाइप वाइप फैलाए हम, देर बहुत होत ही। अरे भैया, इतना मेहनत कइके आए हो है, थोड़े बैठ के पानी वानी पी लियो, आराम कर लियो। तोहरे सब पियो, देखो 4 साल बाद आई हो घरे, कम से कम अब नाई ही देखो, तो कम से कम अब पानी दाना तो पी लियो। अच्छा, ठीक, ठीक। अरे हम कही था कि अपने लड़कवन के यहाँ कौन संस्कार दिहो? खोद दिहो बात, तू पौनहा खोद दिहो बात। हम सोचत रहन कि उनके दुई के बात हमरे सामने न लाए, लेकिन तू माने नहीं, खोदिन दिहो। अरे माने वाली कौन बात है, पहुंचे ना पे इज्जत के दिन मोहरवे। तब जब जानत हो कि वह सारे खुराफाती लड़के हैं, का करे भैया उनके मुँहे लाग्यो तू? अब 4 साल बाद हमहू तो आए ना। बड़ी समझाई लो, देखो हमरे लड़कन के बेइज्जती ना करे, हम बर्दाश्त ना कर पाए, भले हम मार दी थो, दो गारी दे दी थो, ठीक है। तब ही नहीं कहन कुल का बचपना है, लेकिन समझत ना है। करो बेइज्जत, हियाँ बलाई के और लाई के तब बेइज्जत करो हम्मे। नाय पौनहा, देखो तोहे केहू बेइज्जत नाय करत है, लेकिन कहे के मतलब है भाई, देखो लड़के हैं सारे तो शरारती तो हैं ही हैं, जनते हो ना यार, बहुत हराहट होइ गए हैं सारे। अब अगर जानवर होते ना तो नथाई दी सारे का, नथाई दी, लेकिन अब का करी, मनई हुए सारे। समझावा करो, समझावा करो, नहीं आगे चल के तुहे दिक्कत होई भाई। का बा, कहूँ खुदियार नहीं ना का? अरे, देख लो, मजाक करत है। अरे ना। छोड़ो भैया, ई सब अच्छा सुनो, हंसी मजाक लाग रहा था, 4 साल बाद देखेन है, तो तनी भर हमरो जियरा जाग गवा। अरे ठीक है, चलो छोड़ो, इन्हें हम समझाई लिया भाई। अरे सारे तो अपने बहिनिया के समन में मजाक करबे। अरे देखो, चुप देखो रहो, पौनहा, अब उल्टा सीधा कहबो तो हमरो पता है। चल, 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 बाहर चल। जाओ तो है दोनों जने, हाँ, बहुत बेकार आदमी। चलो पौनहा, तोहे चाय पियाई ले। बताओ पौनहा, हमरे गांव कितना हरामी लड़के हैं सारे, लाग मुहारे देखो रेड़ा खड़ियाई दी। अरे सारे सोच समझ के बोला कर, रेड़वा हम लइके आए हैं। सार बौरहा न भग, तोहे किनारे खड़ियावे के चाही। या देखो, या आई गए, या आई गए, राजा महाराजा तोहरे। दोगला साले, तू ना बोला करो। चुप साले, चुप। बताओ, बाप सामने खड़ा है, तोहे बोले तमीज नाहीं है हो। खड़ा हो तो खड़ा रहो, ठीक है, मारी नहीं हमार फूल आए। तो मूड़े मुतबो, मूड़े मुतबो, बताओ, तोहार फूफा हुआ तो तू इनके मूड़े मुतबो? बप्पा कहत है, चल मूत दी। हाँ, चल। अरे साले, तोहरे लोग एकदम नाक काट लिहो, अरे एकदम बेशर्मे होइ गए हो। का? मने बताओ, 4 साल बाद तोहर फूफा आया हो तो इन्हें सबका बेइज्जत कर दिहो। हमरे ऊपर एहसान ना किहिन ही, पूरा खा। चुप सारे, चुप सारे, जा घर मा भाग के जा। हम चलो हो, इनके कुल के मुँहे ना लागो। अरे हरामी पैदा कैले हो इन्हें सारे कहीं हो। हरामी हमारे ना फूफा तू हो। ये सार लोग दोनों जने जो कहूँ रात बिरात लेटा मिल गया ना तो कसम से काट डारो सार लोग का। बुआ। का बहिनी? चलो खाना खाई लियो। चार्जर? हाँ, माँ। खाना खाओ भैया? ना भाई, हम नहीं खाबे। खाए ले तो ना जाओ, दुकान हो। अच्छा। बुआ। का भैया? आओ, आओ, माललाल, बैठो, बैठो, बैठो बाबू। हटो, ये प्यार दुलार हमरे ऊपर ना दिखावा करो, अपने भैया के ऊपर ना दिखावा करो, समझे? अरे, काहे इतना रिसियान हो भैया? हाँ। हे बुआ। का हो? तू जाओ घर में सो, हम जाए सो, हमरे दोनों। अच्छा, हाँ। थकाओ का? ना। अरे जाओ, हमरे थका होए चाहे ना थका होए, जाओ, ज्यादा ज्ञान ना बताओ। तो आहे कच्चा की है रात। ए, उधर हुआ मोह लेट भाई। ए, ये कर सारे ढकेल दे गिर जा, कसम से पूरे खानदान का हम देखे थे, हमार खुनवा खौल जात। इतना आजादी से रहा जा रहा ना, जब से इन्हें ना है कि जिए भराव कई दिन रुक जाओ। उधर हो तो रे। अम्मा रे, ओ अम्मा। का भा बाबू? देख, अम्मा ना लेटे दी से ढकेल देने। हे दहिजरी पूते हो, तोरे जहाँ रहत तहाँ अगिया मूते रहत हो। का? काहे ओका ढकेल दी रे? क्या का? यही कहिया लड़को को हमरे। उन्हें लेटे ढंग ना है तो गिरी है ना। मने ओका लेटे ढंग ना है। कब आओ? के कहा थे ना ओका ढंग? हम कहे थे। हम लेटे रहे नहीं, दोनों जने खसका के ढकेल में गिराए देनी। हमरे समनवा में तो धई देवे, तो हम आगे मूते रहा तो मारबे एक झापड़ सही हो जाबो। ये काम करो, चलो इन्हें आओ, अपने भैया के आगे दिखाओ, अपने मर्दे के आगे। सत भतारा। का कही रे? सत भतारा। अरे पकड़ के मोहाई थे तो ये ना सोचो। बकवास ना करो, ठीक है? हरदम चढ़ी रहा। भतीजा हो तो भतीजा घत रहा, मोहाई थे तो कोई मतलब नहीं कि मूड़े मुतो, समझ गए? कौन जरूर है यहाँ एक सो का? दुई जन के जगह है तो। कहूँ हमें देखिस रे, सास भतार की है? देखेन कि हियाँ जितना दिन रहे ना, गउँवा भरे में हल्ला रहा, आतंक मचाए रहे, यह टोला के, वह टोला 50 ठो रहे, ठीक है? तो हाँ, आतंक मचाए रहे ने, भतीजा हो तो भतीजा घर रहो, नहीं खाई देबे ठो पे। बुआ देखो। तोरे यहाँ आने तो मुड़े मुता था, दहेज पुतौ नहीं कहे। जा, जा, न्याय जा, जा। आओ ना, सरऊ ना काटा। आवे दियो भैया कब्बे तब शिकायत करी थे तोहार। कुछ ना कहे पे, समझियो? अच्छा, त अपने बप्पा को नाहीं डरात ही रे? हम अपने बप्पा को नाहीं डराई। दहिजरी पूत केतना बढ़ि गवा है। हट जा, जा बुआ, हम सो जाओ, जाओ। मरि जाओ यहीं सोए सोए के। चली जाओ ना अब्बा, हम चढ़ बैठा। सुन इधर, सुन। इन्ने महतारी पूत और ओकर गैड़वा सारे के है ना, यक्को जन कर सुख से हमरे बैठे न देबे, भाग जाए हमरे घर से, तब्बे हमें कल है। है, जब से आहे जियब हराम किए हो, तीन दिन के जगह कहाँ है पहा है, जो ना सो रहे, हम ही ढकेल देन जान के। तो होबो करी तो हमने लटाइब सार गई। हैं? कौन हा? हाँ। देखो, घर द्वार तोहार हुए। अब जब तक इच्छा कही, जब तक रहो, टेंशन कौनो बात की न लिहो, बाकी तो साथ देता है। अरे, कौने चीज की टेंशन है हो? कब्बो कदार मिला जात है, तब्बे होई पावत है, नहीं जानत हो। अच्छा, चलो, चलो। हो ना? हाँ। बोल। अरे, देखो, यह कहत रहन कि भाई, एक पैग कम मारो, रुका रहो, तू जानते हो नहीं, हमार लड़के बड़े खौरे भी हैं सारे, जान जाओ, सौतो में हरामीपना कीन करत हैं। तू परेशान बिल्कुल ना हो, इन्हें सबका सुधारे खम्बे आवत है। तू 2 मिनट रुको खाली। करो नहीं, हम सुधारो तो फिर दिक्कत हो जाई। ए सारे, ये काउंटर पीछे कर। काम है यार बप्पा। भैया तो ऐसे एक तो ई बाबू ललवा ससुर ई और बिगाड़े है का, देखो, देखो जैसे हुआ मर्द मेहरारू मल्लत है, देखो, उठो सारे उठो। का हुए बप्पा, बकवास करे हो? अरे यार, तू ये जने हो सपूत, तोहरे जन के जान परत है कि एकदम दिमाग के खराब रहत है। का भवा यार? मने नात बात कोई मोहरे पाए जाए यार, तो तोहरे सब टांग बाय सोत। अरे बोला बैठा तो फूफा के अपने। ये का लेके आओ? देख बाबू ललवा, बहुत दिन होइगा हमहू मुँह के ना लगाए ना, लेकिन अब पौनहा आइगे तो मने यही देख के ही नहीं जान लेते, यहाँ सुनकत है गैड़ा उसार का। ए, तै हाथ पकड़ बे, तै हाथ पकड़ बे, भाग सारे, भाग, ऐसी सोल लेते फूफा के अपने। कहूँ गिर पड़े। लेटे हो चाहे धस जाए सारे, लेट रे। फूफा कहूँ गिर पड़े। ले जाओ सार का, कहूँ को ऊपर में लटा दियो। मरो सारे। बेइज्जती हुआ था। अरे पौनहा, तू परेशान ना हो। हम धान न मारे आए जिंदगी में हो। ना, ना, उन लोग छटंग को बुला ले, छटंग को। हट सारे, लेट, हरामी सारे लोग। चलो हमरे कुरिया मोल्ला जाई। हे भैया, हे सुनो। का हुआ बहनी? कुछ आई थे। कई लागत है। अब का होई के बहनी बताओ, तू तो बाजारे गए रहन, तुहू खाती कुछ लिहा आए। भैया, हमें ओका सब कुछ नहीं चाहिए, इन्हें दोनों मिला का समझाई लियो। ई बताओ, हम यहाँ रही कि चली जाई? मने के कहा कि चली जाओ? मने बताओ, हमरे मुँह से निकसा को जबान कि तू चली जाओ बहनी? भैया, तोहरे मुँह से कुछ नहीं निकरा, लेकिन ये दोनों मिला काव कहा था हमें कि सतभतरी। ई बताओ, इतना दिन हम रहन, कुछ भवा तोहरे साथे? तू परेशान ना हो, अब्बा इनके सबके खबर हम ली थे। सारे गांव टहर टहर एकदम बदतमीज होइ गए सारे, एकदम जस कहा कि महानालायक होइ गए हैं, हरामी सारे। ए, हमरे मेहरारू बेइज्जती करवावत हैं सारे। तो चलो कपड़ा उठाओ। ए पौना, ज्यादा ना बोलो ना, हमहू से बुरा कोई ना होई। देखो के बेइज्जती करावत है, मने तोहरे मेहरारू के बेइज्जती तो हमरे बहन के बेइज्जती नाहीं भय हो। अरे यार, तो तोहरे बहन के बेइज्जती चल सकत है, लेकिन हमरे मेहरारू के बेइज्जती नाहीं चल सकत है। अच्छा, तू शांत रहो, तू ज्यादा ले लिहो है से तोरे समझ में नाहीं आवत कि काव बतवाइत है हम। हाँ। भैया, अब तू ही बताओ, हम करी का? तू कुछ ना करो, तू आओ 15 दिन रहो, हम निपट लेब इनसे सबसे, ऐसे मने हमसे उपट के चली है। हाँ, आप ही वहाँ देख के चली आना भैया। तू परेशान ना हो, घर में जाओ, अब्बा इनका सबका हम खबर ली थे खाली। ठीक है। चलो हो, कुरिया में चला जाए हमरे। बहनी, का बुआ? बहुत लेट होइ गया है और चार्जरो भुखाने हुई हैं। फूफा तोहार भुखान है, भैया हमरे भुखान हुई हैं। चलो दोनों जने बनाई ले। हाँ, हाँ, चलो। बुआ पाए लगी। खुश रहो, खुश रहो। और ठीक है? बुआ, हाँ बहनी। तोहरो दोनों जने बताओ, हम जाए खाना बनाई ली। हाँ, ठीक, ठीक, चलो, चलो। और ठीक है बुआ? हाँ, बढ़िया है भैया। एक तो हो, ठीक ठाक लड़का हो, और हमरे दुई मिला है बहुत हरामी, या देखो आई गे। वही दिना कही रहा सत भतरी, तो आज देखा, आज अठ भतरी, ये भतारी आओ एक बार। ए बुआ, ए बुआ, देखो मारो ना, ठीक है? समझ में ना आवत है। तू दहिजरी पुतौ, खड़ा हो। अबहीं भैया बोले है, समझ में ना आवत पर। जाओ, जाओ, लालटेनवा वाली। दहिजरी पुतौ नहीं कर। आओ, घर आइबो ना लौट के, तोहार मारब देही कथरी होइ जाई आज। आराम में कुल मिला जाए तो चलो घरे। हाँ। दहिजरी पूते। ये दहिजरी पूते, भतीजा नाई, कुकुर हुए। जहाँ देखो तहाँ अंगुरी किहा रहत है, जहाँ देखो तहाँ अंगुरी किहा रही है। हरामी दहिजरी पूते। भैया चार्जर, ए चार्जर। अम्मा, आइ गयू? ई बताओ, खाना वाना खायो? खाना वाना खाए न, हम कहन तई भर लाओ लेट जाई। तो सोइबे करबो, जाए कहूँ घूम टहल लियो भैया, नहीं तबीयत खराब होइ जाई। कहाँ जाई घूमे टहरे, वो दुइ मिला जो रक्षसवे है, हरदम कहूँ मिल जाते, तुरंते भगाई देते मार के। नहीं तो हम गए ना खेते, अब मिला रहे कुकुरवे। अच्छा। हाँ, तो गया है, जाओ घूम आओ, गउँवा में आ जाओ, चला जाओ घूम आओ। ना, हम गउँवा में ना जाबे, कुल मारे ही लागत है। अरे तो ठीक है, घूम लियो, कहूँ जाए के घूम लियो, द्वारा वारा, नहीं सोइबे करबो, तबीयत खराब होइ जाई। अच्छा, जाइत हम। हाँ। भैया के हमरे किस्मत फूट गए, राक्षस पैदा होइ गए दुई मिला, दहिजरी पूते। भैया। हाँ। हम तो कह रहे उल्ट के एकर चैनवा निकाल लिया जाए, बेच दिया जाए, हैं? रुक जा, रुक जा। इन्हें सारे के हम एको सामान ना छोड़ के कहीं से खड़े छलवा बेच दी सारे। वह टैरो खवैया निकाल दिए। हे, तोहरे ऐसी का करत हो? रेणवा में हमरे। बक सारे। हाय रे बाप, और रेणवा पंचर कइ दियो। अब्बे अपने पसंद बताई थे। चला जाना, कनपटिया देबो। तो चैनवा इनवा का उतारत हो तोरे? अबे मार लेटाए देब अब्बे। तू मारबो हम्मे? ए मरी है हम्मे। फाड़ देबो, पकड़ के अब्बे। हम अपने बताए दे। अब्बे दबा दे, चला जाओ अब्बे। अच्छा सुन हंसी, तोरे अम्मा काट के मारब, तोरे बप्पो को मारब, ठीक है? जब ना हमारे पास देखिए, हमरे सब बेकार हैं, तो बेकार है। फट। अपने वापस कह दो ना, हमरे घर चुम मार के चला जा, तीनों जन निकल जा जल्दी। भाग। सारे को ले कचुआ के रख दीने हो। चैन वैन निकाल, बेच जा रहा सर। लेकिन तूरे पर यार एका। ले आओ गेड़सिया काट ढारी सारे के। आज लड़का के अपने भेजा नहीं घूमे खातिर, जो ये कहूँ हाथ लगाए दिहिन, तो आपन बैग उठा के सीधा निकर जाब। और या तो मार देब, इन्हें सबका हाथ गोड़ टूट जाई। का बे बाबू? चलो अपने घरे, हम यहाँ नहीं रह भाई। का भवा? कहीं रह जाओ, दुआरो घूम आओ, को किराए मारी नहीं लाते लात मैं। चल दहिजरी पूते कहाँ है? दुआरो पे। आओ, आज इन्हों बताई दहिजरी पुतौ कहीं है। आओ भैया, आओ। दतवा निकाल ली खोल के। सबसे हरामी यह है, दहिजरी पूत है, यह है। और क्या भाई? क्या भाई? इधर आओ, इधर आओ। बुआ बौरानी का भैया? बहुत मारा था मेरा। ए सत भतरी। दहिजरी पुतौ, बलबलान हो तू। ए माई भैया, डारब है हम। मार रही है, बलबलान ही। छोड़ो बुआ। छोड़ो, छोड़ो, अरे बाप रे बहनी, का भाई, काहे मारे डारत हो हमरे बेटवा? मार डारे का जो न दहिजरी पुतौ मरी जाते तब ठीक रहा। अरे बतिया का भवा बताओ तो। बतिया ई भवा, ई बताओ, ई लड़का के हमरे मारत है, रियाड़ा हमार नीक बेकार है, वह तूरे डारे है, हैं? बताओ, चार रोज खातिर आई बुआ तोहरे, तोहरे सब एकदम जान जाओ कि नाकिन दम कई के धई दी हो। बुआ फूफा घर दे, सीना लतवा धई के मारा रही हम। तब वही लायक करम करत हो। अब कहो, तू बड़ा छड़ा हो, तोहरे तनको अकिल ना है। बताओ, बुआ तू परेशान किया हो? परेशान? कहीं तो चली जाए बस। अरे दहिजरी पुतौ चली जाए, कहा था हम अब्बे जाए थे। चार्जर का बप्पा बैग उठवाओ, अब चलो हिला के। हम का जाने अरे, कहाँ बैग रखा, उठा लाओ। ना परेशान हो भाई, दू रोज और रहो, बिन्ने सबका हम कही थे, वह वाले घरे जाए रही हैं। ए बप्पा, ए। भैया, तोहरन चक्कर से हम रुकी रहन दुई दिना, लेकिन यही दुई दिना में यहाँ कुल कुल करम होई गवा। जानत हो का कहत हैं? का? कौनो बात अगर बोल दियो तो जियब हराम किया है, कहत हैं सत भतरी, आठ भतरी। अरे कोई मिल जाओ अगर हाल चाल ले ला तो वहू इतना में यहाँ बताओ, जियब दुश्वार कह देत है। देख ले बप्पा, ये मर्द मरनी मेहरारू के हमरे घर में कामो ना है। हरामी साले, बताओ, एक बहिन हमरे तोहरे लोग हो के आज जाब दुश्वार कह दियो, हैं? मर्द मरनी हुए, मर्द मरनी हुए, के का मारिस रे, के का मारिस? अबे मुझे ना मारो नहीं। उ सारे मर्द हुए, मर्द हुए सारे, ओकर बियाह शादी है का मर्द है के सारे हिजड़ा नहीं आए, हिजड़ा। भाग सारे हमरे घर से भाग जाओ तेरे को, भाग सारे नहीं कहना, हमको जूता ही जूता मार, भाग सारे नहीं कहना। अब तू ताकत हो भाई हो, जा बैग उठाओ। जा बैग लेके आओ, हिला के। अरे पौनहा, ना रिसियाओ हो। अरे भैया, अब हम ना मानब, अब जाइत अपने घरे, जिंदगी में ना आई भैया। अच्छा ठीक है, जब लड़कन के बियाह ठाना तो आवे के तो परबे करी। वह देखा जाए, ऐसे निकम्मा रहिहैं तो थोड़ी अइबे हियाँ। तब हम बियाह न करब, सारी जिंदगी भर लड़बे मरिहैं। जाओ ठीक है, कहा सुना, माफ किहो हमरे तरफ से भैया, हर गलती का हम चल क्षमा अम्मा, ले चाही। पकड़। हाँ, चलो, रखो। अच्छा, चलते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये तो सारे लड़के चलो। चलो, खदेरू बप्पा, बहरे निकालो तो बैठो। हाँ। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।